दुई ढूढ़ी, दुई तिलवा आशीष के बाकी। हमरे दादा ने भीख मांगत रहेन, वही भीख अब हम मांगे लाग हई। अरे। बहुत अच्छे लाल। भैया, नहाए के बात छोड़ा, हम हग के लौटा रहे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे मार, मार, मार सारे के, सार लड़की छेड़त रहन। मार, मार। अरे त हम होत न सारे कोलिया के मारे, टिन्ना सिन्ना फाड़ दी सारे के। मार, मार, पीछे जात बा। ए सारे तोरे मारे सहूर नाई बाटे। ए तेरी के, ए गुजरी के, ये अच्छा बंद कर दी। तोरे मारे सहूर नाई है। बात तो सही है। इसी अच्छा। अरे यार, अभी हमका उपरियो पाथै का है। चली जल्दी पाथ ली, एक तो खिचड़ी निचकात बाटे, अभी हमका भीखो मांगे जाए के बा। ढूढ़ी तिलवा। क्या बात है, बहुत अच्छे लाल। पिया परदेस मजा लूटत होइहैं, गड़िया उठाए के चूल्हा फूकत होइहैं। पिया परदेस मजा लूटत होइहैं, गड़िया उठाए के चूल्हा फूकत होइहैं। ई का, हमार गदहवा आज नाय हगेस का? लेकिन यार, गदहवा हमरे साथ है गद्दारी कइ नाय सकत। उ तो एकदम दिल खोल हगत है। बात तो सही है। हमें लागत भी गदहिया कलाकारी है। हाँ, त हम ओम्मे के मनई यही दुई चलावन कम खियाई थे, तबे लागत बुजरी दुई चोत कम हगेन बाटे। चला हगे रहाई दे, एक न एक दिन थकबे करिहीं। अरे जहिया से चल गइलू भिखारी बना के, पाथत पाथत फाट गाँड़ हो, पाथत पाथत फाट गाँड़ हो। हमरे जमाने में जब हम स्कूल जात रहे न, समझ लो स्कूल में सबसे पीछे बैठत रहे। बात तो सही है। गुरुजी एक दिन आयन, कहेन, "बेटवा खड़ा हुआ।" और खड़ा भए, कहत हन, "बेटवा, आज बतावा, क से लइके ज्ञ तक कई अक्षर होत है?" ए, त हमहू कम रहे, हम कहे, "गुरुजी, दुई अक्षर होत है।" गुरुजी कहत हन, "वाह बेटवा वाह, नंबर एक के बाटा, जा तू गोबरई पथबे।" और गुरुजी के बात सही होइ गई, देखा आज हम गोबरई पाथत ही। गुरुजी यार शायद कहे होते, "जा बेटवा तू अमीर बन जावत, हम अमीरई बना होइत।" गुरुजी न पूरी दइ देन गोबर पाथे वाला आशीर्वाद, और गोबर पाथत ही। लेकिन यार, मजे के समय होइ गयो बाटे। चली पहिले मांगे न आई का? नाहीं सारे हमसे बड़ा बड़ा मान ला जौन लाइसेंसी वाले भीखमंगा हैं सारे, पहुँच जहीं त कुल्लई लेहीं और अबहीं गोबरई पाथत रहि जाबई। एक काम करी, एका छोड़ दी, एका खड़ा कइ दी, तब जाई मांगे आई, नाहीं सारे उन्होंने पहुँच जइहीं त हम गोबरई पाथब। हाँ, खड़ी हो रे, झुराई जाए। संझक तो उन्हन बेचे ही बाटे, 2 रुपये ऊपर ही बेचिब। जल्दी झुराई जाए, आउब तब पाथब। अब बाद में पाथब, जाई, नाहीं सारे उन्हन पहुँच जइहीं त कुल्लई लेहीं। का हो भाई केरा, इ तसलवा लाई कहाँ उबहाए जात है? का यार, उबहाए ना जात ही। फिर का करे जात है? जात है हम अपने पुराने धंधा पे। कौन तोहार पुराना धंधा भाई? यार, हमरे दादा जौन करत रहेन न, वही उनकर धंधवा हम अपने ओर आसत लइ लिए है। या कवन धंधा है, नमो ना जानी। उसके धंधे के बारे में क्या जानते हो? हमरे दादा ने भीख मांगत रहेन, वही भीख अब हम मांगे लाग हई। अरे यार, भीख मांगा था, कमाई धमाई होइ जात है कि नाहीं? यार, काल पहली दिन रही ने, गवा रहे, 4-5 हजार बोहनी भई रही, एकदम तगड़ा। यार भैया, 500 रुपये उधार दे देते हैं। बस सारे, आज हम पैसो न लेब, पहली बात, खिचड़ी निचकान बाटे, जात ही एकदम ढोड़ी तिलवा लेबे बस। यार भैया, ढोड़ी तिलवा लेबा? हाँ। भैया, का खिदाई दिहा यार, खाए के बड़ा मन करता। वैसे जानता पैसा कौड़ी बा ना, ना तो अपने हम घरे बनवाई लीत। सारे, तै ढोड़ी तिलवा खाए बिना मरत है। और केथा बिन मरत है, मनई खाइन पिए बिन तो मरत है। एक काम कर, तै हमरे साथे चल ना, देख तोका ढोड़ी तिलवा से एकदम मून देबे हम। अरे यार भैया, मरइ के नाहीं न मून देबा त, उ तो सिर्फ चीखब एक आध दूठ खाए के, बाकी हम दबाई थोड़ी न मरब ढोड़ी तिलवा से। अच्छा, अच्छा, चल ठीक है, तै हमरे साथे चल, देख हम तोका खिया दी, पकड़ एके। यार, दू चार ठो दे जा, घरे ले जाबे। चल ठीक है, चल, लइ चल। एमा कैसे मिले? अरे हम सब समझाए देबे, तै चल, तै चल। जिया! क्या बात है, बहुत अच्छे लाल। वैसे नहाए रहे कि नाहीं? ए भैया, नहाए के बात छोड़ा, हम हग के लौटा रहे। ए, एक सारे नाहीं तो दे इधर, पूरा यार खराब कर देबे। अरे यार भैया, लड़कियन के चलत है यार। चलत है? और का, लड़किया ये बा, ठंडी में जड़ाई सड़ाई जाब, के दवाई पैसा देबा? ले ली तो, तब ठीक बा, चल, चल। कटोरवा बड़ा मस्त बा। चल। के बा हो? का भो हो? भैया, हमका ढोड़ी तिलवा दा खिचड़ी के। अबे नाहीं बनाए, जब बनाए तब आ लइ जाए। अच्छा, वैसे तोहार नमवा का भैया? आशीष। आशीष। ढोड़िए कट देबा? दूठ लइ जाए, और का, और कितना लेबे? और तिलौना? वो दूठ लइ ले। चल, दुइ ढोड़ी, दुइ तिलवा, आशीष के बाकी। ठीक है भैया, लिख लेई तब दइ दे ना। और वो चूरो लइए देही ना कई में। चूरो देबा ना? हाँ, हाँ, लइ ले, वहीं लागे लइ ले। बात तो सही है। चूरा। ठीक बा भैया, लिखे। चला ठीक। चला। क्या बात है, बहुत अच्छे लाल।